ए भैया, ए भैया, ए भैया, आवा। आज एक ही काम में चलता तनी हुई, जल्दी आवा यार। कहाँ? जल्दी आवा, केउ सुनत ना, जल्दी आवा, जल्दी आवा। हाँ, हाँ। अरे जल्दी आवा, कहा थे केउ सुनत ना बाटे? नहीं यार। अरे, अरे, बोल केउ सुनत ना बा यार, देख ले, हाँ। नहीं, बाद में दिक्कत। बगल देखा, केउ ना आया है। नहीं, बाद में दिक्कत होई। कहा थे, आज शनिचर आटे। हाँ। हाँ, भैया। अरे, तो शनिचर आज बता। अरे यार, no, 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 no. भाग क्या नहीं, सब कुकुर खांसी। हाँ यार, अपना से तो कोई यार, चलो भाग के चला। हाँ, बहुत तेज खांसत नहीं है यार। यार, खांसत क्या है, कुकुर है इसलिए। के भाग। का हाल है हो? ठीक है भैया। और बतावा? ठीक है, गाँव देश का हाल है? का हाल है? बहुत बुरा हाल है। शादी बियाह ना जाता कतौ नेवता होता। नेवता तो मिलते ना यार कतहूँ। समझ ले, अगर नेवता रहत तो राजू जानते बेटवा के? हाँ, हाँ। उनके बेटा सबेरे से खाना ना खाते हैं। अरे बाप रे, इतना प्रेमी है नेवता। और का यार, कहा थे कि एकदम था कि फुल्की, चाट, चाउमीन। हाँ। मतलब इतना चीज खात हैं। हाँ, पे रामायण बैठा है, वो दुकाही में भी मऊ लेके है एक दिन। अच्छा, ई बतावा हमका, हाँ। आजकल जो ना शादी विवाह समाज का कहता है? का कहता है का? कैसे सिस्टम चलता है समय? सिस्टम ये बुरा हाल चलता है यार, बल्लम चौके। का बतावा कुछ? का बताई, अब एक जने वह देखा, हाँ, वो कहा था धनिया छीट दे कूला में, जैसे उनका दिमाग कोई ना हो। अच्छा। कहा था धनिया छीट दे। ई बतावा, समाज के बारे में कुछ बतावा यार। समाज के बारे में का, समाज बहुत बुरा है। का हाल है समाज? सब ठीक है, काकड़ो हरे नहीं, और खड़ा हाँ बगली हमरे।